वही निकालब चप्पल त मारब दुई सैंडल, इंटरव्यू हमार निपोर लइ लेबे। अच्छा, हमार इंटरव्यू लेबा? त ला, आज हमहू एकदम देब तोहका खोल के खचाखच, खचाखच। हाय दोस्तों, आज हम पहुंच चुके हैं काजल राघवानी जी के पास। तो आप सभी के सामने इनका हम धकाधक लेते हुए दिखाई देंगे। का लेबा आज हमार धकाधक रिपोर्टर? अरे काजल राघवानी, इतना जिन चौंका, आज हम तोहार लेब इंटरव्यू धकाधक। अच्छा, हमार इंटरव्यू लेबा? त ला, आज हमहू एकदम देब तोहका खोल के खचाखच, खचाखच। अरे काजल राघवानी, तू जैसे सोचत हऊ हम वैसे नाई हई। हम अपने मेहरारू के सिवा केहू के नाई लेइत। खचाखच, खचाखच, खचाखच। अरे हो रिपोर्टर, तू त बड़ा दूर तक दिमाग लगाए देहा। हम इंटरव्यू दिए के बात करत ही, अबहीं निकालब चप्पल त मारब दुई सैंडल, इंटरव्यू हमार निपोर लइ लेबे। अरे काजल राघवानी, कुछ जिन उठावा हो, गलती होइगी गलती। अच्छा तू हमका धकाधक दे आपन इंटरव्यू। तू भोजपुरी इंडस्ट्री कितनी बड़ी हीरोइन हऊ, बतावा, तोका देख देख सब लाइक ठोकत हिन, शेयर। अच्छा बतावा, तू कैसे एमे ओलियानू है? एहमा घुसुरे के बहुत बड़ा राज बा। जब तू पूछ लिया त हम तोहे बताइन देत ही, घपा घप, घपा घप। ऐसे पहले दिन जात रहे स्कूले, खेसारी से होइवा भेंट और स्कूल पहुँचे में होइवा लेट। मास्टर देहेन मार, उही दिन से स्कूल देहे छोड़ और घुस गए खेसारी साथे फिल्मे में। अच्छा काजल राघवानी, तोहार मतलब खुले के हिस रहन? काव खुले के मतलब रहा? अरे हमार काहे मतलब तोहार भाग खुल गयो बा वहीं से। अगर गुरुजी मारे न होते ना, तोहार भाग खुलत ना, समझ ले। सही कहा था, सही कहा था। चला, अच्छा भैया, अरे वो कब्बे झांकत हैं, देखा पहले अपने खूबसूरती के बारे में एक आध डायलॉग इनका से बताए देता है, का का तू लगाए फेमस भई हो। हाँ तो भैया, अरे हम अपने खूबसूरती के बारे में बतावा जाती, एकदम गौर करके सुनत जा कान लगाई के। पहला वाला सुना, पहिनिए मैक्सी हो जाए एकदम सेक्सी, लगाइए फेयर लवली हो जाइए पागली, लगाइए काजल कर दो सबको पागल। अरे बस, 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 काजल राघवानी जी, भैया रे समझ में आ गई, बाबा तू सबके पागल ही करे बाटू। का भैया रे बतावा हो, कैसे पागल करेन, कमेंट कई जरूर बताया हो। अच्छा काजल राघवानी जी, आपसे एक अंतिम सवाल कर रहे हैं, आप एक अच्छा सा गाना सुना दीजिए, जैसे देखे वाले लोग एकदम मस्त हो जाएं। सुनाइए, सुनाइए। चला सुनावत है। सुनाइए। ना सिंगार ना पटार लागतारू जान मार मैडम। कि बोला कैसे अजूबा भइल, कि नींबू खरबूजा भइल मैडम, कि नींबू खरबूजा भइल मैडम। अरे काजल राघवानी, आप एक लास्ट गाना गा दीजिए हमारे ऊपर जोड़कर। गाइए, गाइए, गाइए। चला गावत है। रिपोर्टर हमार चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेली कमाल चाल रे, कैमरामैन चिल्लाले सा माल माल रे, माल माल रे, अरे माल माल रे, माल माल रे। बस, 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 हो गया, हो गया। काजल राघवानी गाना भूल गए, कैमरामैन बंद करो भाई, बंद करो, बंद करो।